भैया छठी दिन हम तोहार तकलीफ समझ सकित है, हमहू क बहुत दुख है यह बात के। तोहे नाई पढ़ावे लिखावे के रहा अपन मेहरारू, मेहरारू का के पढ़ावत लिखावत है? जौनी मेर बियाह हुआ कइके लाए, वही मेर ओका राखे के रहा तोहे। तू पढ़ाए लिखाए के आफत मोल लइ लिहो, अब तोहरन पिछाड़ी लात मार के चल दिहिस तोहे छोड़ के। हमें बहुत दर्द है भैया, हम का बताइ दी, हमरे रात रात भर औंघाई नाई लागत एका सोच के कि बताओ छठी दिन भैया हमरे का बताइ दे, छठी दिन कुछ कह नाई जात बा हमसे। काका, हम आपन कुल बेच दिहन एक ठो मेहरारू पढ़ावे खातिर। जौन हिस्सा हसिया मिला रहा कुल बिकाइ गए, भैंस बिकाइ गए हमार, पड़िया पड़वा कुल बेच दिहन चाचा। जौन बैंक में जमा किहे रहन उहो कुल खर्च कइ दिहन। अब हम कवने राह जाई चाचा, बताओ? जैसे हम यह सोचन कि पढ़ लिख के कथू करम लायक होइ जाई तो आगे हमरो राह क्लियर होइ जाई। अब उ पढ़ लिख के जैसे तैयार भे तैसे भाग ठाड़ भे चाचा। हम तो अब का बताइ दी, हमरे न सोचे वरात है, हम कौन राह हेरी बताओ हमें। तो आखिर ई बताओ छठी लाल कि जैसे तू पढ़ाए लिखाए रहा तो तू अपहर निगाह नाहीं राखत रहो, केकरे साथे घूमत है, उठत बैठत है, बातचीत करत है, फोन फान ओकर कुछ चेक किहो कि नाहीं किहो? तुहूँ तो बौरहपन किहो, जैसे पढ़ावही के रहा तुहैं तो यहीं कहूँ नकचेरे पढ़ाए लिखाए दे होते वका। अब का गर्ज परी रही तुहैं वका एतना हाई फाई कोर्स करावे कहिया? तुहूँ बेवकूफी किहो भैया। हम नाई कहित, तोहार गलती नाई निकारित, जैसे तू गाँव के हमरे मनई हो, लेकिन ई तोहरे साथे भई ई नीक नाई लाग, गउँवा भरे में केहू के नाई नीक लाग। अब काहे केउ आपन मेहरारू पढ़ाई लिखाई? मेहरारू का भैया जौनी मेर मिले वही मेर राखो। हमार तो यह मन रहा, लेकिन अब का बताए दे, जैसे तुहें वसैतिया बहुत समझावे के हमें लोग कोशिश किहन, लेकिन तोहरे कुछ सुनाते नाई रहा। तू अपने धुन मा एकदम रहो, का बताए दे, कुछ कहा सुनत बनत नाई। अब तो करेजे पाथर धइ के कौनो मेर जिंदगी जियो, और का कह सकत हो तू? हम गए रहन ओसे मिले, का बताई चिरौंजी भैया, उ कहत तोरे साथे चलत हमरे शरम लागत है, तू हमसे बोलो ना, दूरी खड़ा रहो। यहू मेर कौनो बात होत है? हम एक ठो लौंडा के साथ धरे रही, कहा कि हम वही से पढ़ित है, वो हमें समझावत है, पढ़ावत है, वही से रतिया के रतिया बतुआए न जनी काव। हम जानी कि वह पढ़ैया लिखैया के बारे में कुछ पूछत पछोरत होई, हम नाई जान पाएन कि हमरे साथे उ चाल चलत है। का बताए दे अब, लेकिन ई जान लियो हम बर्दाश्त नाई करब। ना, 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 कौनो वेद में लिखे नाई है कि हम बर्दाश्त करी, हम उनके पीछे जाब, जहाँ भर वो जइहें तहाँ भर जाब हम। अब तू फिर बुड़बकई करत बाटे छठी दिन, जैसे पुलिस तो होइ गए तोहार मेहररुआ। अरे तुहें मारी बहुत उ, जानो, मेहरारू जब तोहरे पक्ष में रहे तब तक जानो कि बहुत सौ सोना है। अब जब कहूँ खिलाफ में खड़ी होइ गए तो वैसे खतरनाक चीज कौनो भी धरती पर है नाई। पढ़ाई लिखाई को का पुलिस बनाए तू गलती किहो ना, कौनो और नौकरी चाकरी करत हुआ तो एक बार का हम सोचबो करित कि जाओ ओकरे पीछे। अब वो पुलिस में बाय, तुहें उल्टा लटकाए के अब्बे कस के मरवाए दिए, हाथ गोड़ तोहार तूर दिए, तो अबहीं जवन तू करे खाए लायक हो, उहउ चला जाई तोहरे हाथे से। हमार कहा मानो, अबहीं जवान जहिल बाटब, जहिम जांगर है, कइलो दूसर बियाह। अब आपन जिंदगी जियब, जाए दियो ओका ससुरी कहिया, तू ओकरे पीछे कहाँ दीवाना बना घूमत हो। अब यस गलती जिंदगी में दोबारा किहो ना, यह कहा मानो हमार, ओकरे पीछे आपन और टाइम और धन कुल खराब न करो। अब यस है पुलिस में है, तू ओकरे चक्कर में ना पड़ो। हमार कहा मान लो, ओकरे चक्कर में ना पड़ो, ना कौनो अनाप शनाप धारा धूरी लगाए के केस फेस बनाए के तुहें जेल में डार दे, तो जिंदगिया तोहार जेलन में बीत जाई भैया। अब यस है कि जेलिया में डार दे तो कम से कम ओकरे छत्र छाया में रहब, खाना कपड़ा मिला करी जेलिया में। अब ओका देखा करब, यही मेर कौनो मेर हमरो कट जाई और हमरे कुछ सूझत नाई है। या गवन अब यह उमिर में जब हमार खेत बारी कुल बिकाई, जब भैंस गोरू सब नीलाम कइ दिहन ओका खरती, तब अब हमसे दूसर बियाह के करी यह जिंदगी में? हमें नाई लागत कि हमार कौनो राह निकल पाई, यही से हम वही पीछे लाग रहब। जब तक वो हमें मिल न जाई, तब तक हम लाग रहब ओकरे पीछे। जवन होई तवन मनई दइव देखें, हम काव गलत काव सही किहन है, हमरे कुछ सूझत नाई बा।